छोड़ बहनिया, तै छोड़, हे भैंसिया, छोड़, छोड़। और शिवा? हाँ भैया। ये बतावा। हाँ। दिन में टहरते डोलत रहत है ना? आ ई देखा था कुल जौन है धान के मार करत बेटारी। करत है तो का कही जाए? अरे का कही जाए, का काट जाए और का कही जाए? अब की बार गेहूं के सीजन में काट जाए ना। तब ले धनवा मतलब ऐसे रहा है, उ ससुर बाल इतनी बड़ी बड़ी निकले, एक बार टेढ़ हो जाए। अरे जैसे हर साल रहे, वैसे अब क्यों रहे, अगले साल काट जाए। आ ओकरे बाद देखत है, एमे घास बीज बा, एकर निराय ले, दू जनी बैठी यहाँ घरे, पता न का करत रहा। अगले साल निराई, अगले साल। तेज करा, फिर अगले साल खाबो के है। अरे तब का, अगर अब की साल ना खाम ना, भगवान के लगे चला जा। एतका एका जाना तो भगवान के लगे चला जाबे ना। और का? आ ओका निरावे कहा जात ना सुना दे। निराई अगले साल। आ दू जनी हुआं घरे बैठी है। का करबा उनका से, के जनते या कैसे हिनो दू जनी। कैसे हन क्या, तो चढ़ाए तो हूँ होबे ने। आज चलते ही ओकरे दिमाग में खूब भरबे, खूब भरबे। अरे कामे उमे के भरबे का और कुछ तो ना भर दे। अरे काम इनके भरबे। हाँ तो का कामे के ना ते धनवा उन्होंने सब निपुर जाए। हाँ, कह खाबो करबे अगले साल। समझाओ बात ओका खूब। कह दे काम धाम करे जावा कर भैया, समझावत रहिन हमका। अबे देर ना है भैया, है ना? हाँ। अब चला बोला के ले आओ दुन जनी के। अब निरियावे। चार जने मिल के निरियावा जाई ना। तो चला फिर। हाँ, चला। चला, आओ, चली। क्या देखो लड़ी, 10 बज गया, सूरज भगवान कपारे चढ़ी आई हैं। अरे, इनकर उठे टाइम ना होत बा। अकेले हमहिन बाली, हमहिन लगाई, हमहिन गोरू पानी पियाई, गोबर काढ़ी, सारा काम हमहिन करे के परत है। आ हिस्सा हंस के ले भी दे, आगे खड़ी रही। आ जब वह दूध दुहे बैठे में ना, इतना बड़ा लोटा लेके आवत ही, कहीं हमार आधा दई दे, हम लेके जाई। अब बैठ के ही गत्ते गत्ते मरही, कौनो काम धाम ना करही। आवे आज घरे वाले तो बताई थी, हमन कटकाए के मार डावत हन, का हमन कुल लेबै क्या? ये न लेही। सवेरे से इतना सारा काम हम कई डाए, इतना कोयरो बाल डाए, लेकिन अबे भवानी के सुबेर ना भवाटे। चल तो आज इनका बताई तन। यह देखा, आज यहीं पसरी है नहीं। आ हम अकेले ही देखत इतना कोयर बाले, आ भैंसी खियाए, आ गोबर काढ़े, आ इनकर में सुबेर ना हो, देखत सूरज भगवान कपारे चढ़ आए हैं, आ 10 बज के बाटे। इनकर महारानी का आँखें नहीं खुलत बा। महारानी सोवत ही, इनका सुबेर ना होत बाटे अबे। हे हो, उठा। कावत सवेरे, सवेरे, सवेरे चरखी में चिल्लाती है। आ काहे ना चिल्लाए चरखी में? आ देखत ना, यहू पर्वत उतना कोर अकेले बाले है। आ देखत गोरू पानी पियाए है, आ गोबर काढ़े है। ई काम ना होय, आ तोहार सुबेरे ना होत बाटे। आ हिस्सा से ले बीते बाद दूध दुहे जहाँ बैठे हम ना। जा अपन काम करा, ज्यादा दिमाग जिन खराब करा, सबरे सबरे चिल्ला जिन करा, ठीक है? जा, हमसे ज्यादा काम ना करे, सबेरे सबेरे भगभचाती है। भगभचात ही हम? अटक के हम अकेले मर गए सुबेरे सुबेरे। आ इनका कहती भगभचात ही है। अब महारानी 10 बजे से सोवत ही है, अब काम धाम ना करना, हम तो कुछ काम हम ना करब, हम उस चलती बैठे। आज आवत घर में बनाई तो बताई थे, सारा काम का हमारे कुल गर्ज परी बाटे, आ इनका 12 बजे सोवावत है। आवत आज उनका सपना तब तो को बताई। चला अच्छा बलवा देते, ज्यादा चिल्ला जिन। हाँ, चला। हाँ, चला। हाँ, चला। चला, उठा। चला, हाँ, चला। चिल्लाती है। तो देख, कोयर बटोर दे। क्या कोयर बटोर दे? मनई नहीं चल के बलावा, समझू कि नहीं? चला, एरिया बा। कोयर बटोर दे, सब सहला काम हेरा अच्छा, जा चलावा, हम लगा देता ही। अच्छा, लगा दे। अच्छा, वैसे देर बाला, चल मनई नहीं, तू बाला, आ हम लगाओ, समझू कि नहीं? तू बाल दे, का हो जाए? वैसे देर तक कोयर हम बाले अकेले। हाँ, ये साला काम हेरा फिर कोई कुछ ये ना बहन की। 12 बजे। अच्छा, बाला। या देखा, या मशीन अक्खी ना चलत बाटई। तनो कहीं कुल उचार के हम धई देबे, तू जा अपन काम करा। बढ़िया ये, या, का उखाड़ कर दे सबेरे सबेरे? का उखाड़ू, का करूँ? आ ज्यादा बोले जिन मनई ना, कोयर बालू। हाँ? ले, हम ना बाला। कैसे ना बालू हो? हम ना बाला। कैसे ना बालू? ना बाला वो। चल बाला मनई ने। हम ना बाला। आ, ये ना बाला। झगड़ा करे भी तो कैसे चाव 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 करे लगी। आ काम करे तो नहीं। तू अपन देखा, तू कैसे बोलती है? का बोलत ही? सबेरे सबेरे ना लगा के बहा देनी, ऊपर बहा देती, हटा। हटा ना, चल, काय, मनई नहीं बाला कोयर। हम ना बाला। कैसे ना बालबू? हम लगा दे, तू जा बाला। हो देखा भैया, उल्टा चोर कोतवाल के डांटे, और सारा काम सबेरे से हम कई कटक मर जाए, तबे कहती, "जा तू बाला, हम लगाई।" देखा तो सबेरे से का उखाड़ ले या, उखाड़ के बाय दे या। बरबर बरबर लगाए रही जब नहीं तब। इतने तो बाल पाए ना आए हैं, ज्यादा बोलबू ना, तो झोंटवा उचार लेब, आई हम गड़का तार बाल देब, समझ लू। का हम बाटी लगाओ का? हमहू पार के बाल देबै। अब तन मुँह नोच लेबै, समझ लू। तो मुँह नोच लेबै। अच्छा, अच्छा। एमे तेज यही। अब तन इसे मार देना, पीछे मारता मुँह टूट जाएगा। नहीं, एमे तेज है यही। बहुत ज्यादा बोलत है, बहुत ज्यादा। छोड़ दे रानी। ना छोड़, बहुत ज्यादा बोलत है, बहुत ज्यादा। तै छोड़ हे भैंसिया, छोड़, छोड़। बहुत, बहुत पगला है, बहुत पगला है। ओ डर छोड़ दे, मोर लग गया तो। छोड़, छोड़। ये देखो, बेटखोक बिटिया आई है, आ ठक से बैठी है, आ काम करे को ना, तो कहीं ऐसे ना, हाँ, हट जा। तू हट जाओ। डाइन कुकुर। ये देखा, ये छोट यही, ये छोट यही, काम धाम करे को है, तो कहीं हमसे ना होए। ये, तो मतलब तू बड़ी ऐसे क्या होबू? छोटे फर्ज का हुआ बतावा? बड़ी फर्ज का है बतावा तो? काम करे के गोर कोर बलाई दे, ताकि हमार छोटी चाहती है भैंस, ये तो ना डाल का? पहले टाइम तो कहे नहीं? पहले टाइम तो कहे है? कुत्ती कहीं के। हरामी। हरामी है, आ जाओ इधर, आ जाओ इधर, तब बताई थे। हाँ, जा तोहार बता दे। बउराई तोहार झरवाइन दे। तोरे बउराई झर देगा। झरवा देखे के झरवा तू हम। हाँ, देखा है। हाँ, देखा है। चलो। हाँ। चलो देखा है। का दिखाए रे? का दिखाए? का दिखाए? बताओ, बताओ, का दिखाए? छोड़ दे। का दिखाए? का दिखाए? छोड़ ना डाइनी, छोड़। छोड़ जा। आ दिखाए, दूध के दूध, पानी पानी होई के रहे। रोज रोज की जान हमका अच्छा ना लागत। रोज के रोज 10 बजे कुकुरियो सोवत हूँ, ई सब हमका निक लागत है? का बोलो भाई दादा, मुँह तो तोड़ देब हम। हमार तो नुकुर खून देबै का, समझ लू। तो आँखी फूट जाबै। अब तहार बाकी रहे। आई है। ज्यादा जिन बोलो भाई, देबै बाकी। का कहे, का कहे, का कहे, का कहे, का कहे, का कहे, का कहे? मुँह पर आँख मारब, समझ लू। छोड़ जल्दी, छोड़। छोड़ दो, छोड़। छोड़। अरे भैया, ये धन महाभारत था नहीं देखा यार। अरे उहे तो हमहू देखत ही यार, को मिली मर न जाए जैसे छोटी छोटवा करे है। आओ चला देखा जल्दी, चला, अरे चला। चला देखा। अरे सारे पहले अगवा जाता ही हम आवल दे पथरो पहले। छोड़, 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 कहते छोड़। अरे पगली, मूड़ पे, मूड़ पे ढाको भैया। हैं? तू हो पर मेहरन कोरी गया। और अरे भौजी का भा, का भा, कान दिलाड़ी हुआ? सुना बतावत ही। हाँ। सबेरे हम उठे हैं। हाँ। कोयर बाले हैं। हम उधर पानी डाए हैं। अब गोबर काढ़े हैं। ओकरे बाद ये 10 बजे तक सोवत ही। अरे तो बताई कौनो फर्ज है, कुछ करावे चाहे कि नहीं? अरे चुप रहो पहले। गोबर काढ़ू बड़ी यहाँ रच के कहीं दिहु तो का वो छोट यहाँ बाल। तू ही सब मना बढ़ाया है उनकर। अरे मना बढ़ाया है का? उहौ करे जब करे लाए होइ जाए त। अच्छा बे लड़कियाँ ही का हो? अरे अबे आए भी माल अबे ना करत जब होए उहौ करे। अच्छा। भैया रे समझाए देवा कर। देखा, अरे सवेरे उठ के ना काम धाम कर लेवा कर, देखा तो भौजी के शरीर कैसे हो जाता है, एकदम पतराए कूट हो जाता है। मान ला सोई गए तब इतना चल रही है। अरे अब उ कहत बा सोइन गए तो तोका ऐस करे चाही। का करे है? अरे का करे, देखा तो झोटी झोटवा करे है, ई का हुआ है? बड़ी यार समझ जावा कर। पहले बड़ी तो हम ही, लेकिन ये छोट के करो, हमार लिहाज रखत ही। अरे लिहाज रखी ही। अबे समझ। जगावे के हमके कितना ताव, हमका झाड़ लेन, कहीं जा अपन काम करा। समझ लेबे लड़किया है, समझ जाए। तुहिन दू जने बढ़ाया है अंकल। अरे कुछ ना हो, कोनो दिक्कत ना है। चल पहले भौजी से माफी मांगा, बस का काम धाम करबे, माफी मांग। मांग ले, मांग ले। दीदी, गलती होइ गया, से लड़ाई न करब। दीदी, गलती टाइम से उठ जाब। दीदी, गलती होइ गई। अरे भौजी, अब का गुस्सा हो गया? बोलत है, हाँ, गलती होइ गई, आज बात टाइम से उठबे तब तोरा का? सब सामने गलती मानत हई, और तो सब अपना ड्यूटी चला जात है, अब फिर इनकर ही रंग दिखावे लागत है हमका। अब कोनो दिक्कत होए ना, हमसे बताओ। ठीक बाटे। हाँ। बताओ, आ ये जौन ऐंठत ये है ना, गलती होई, गलती होई, तो ऐंठे जिन करा करा, जब समझावा जब समझबे करा करा। बड़ी हो घरे की बुजुर्ग औरत समझाइन देबू का भा, हाँ? बहुत समझाए, वे माने के राजी है कि ना है? झगड़ा वगड़ा करबू ना, आरी बगल वाले आदमी देखिए, काऊ कहीं कहीं हंसबे देखा, के रही। फलाने भौजी और फलाने मेहररुआ, अब सही में लड़त रही। चलो ठीक बाटे, अब लड़ा वड़ा ना, आ इनका समझाए दे, हाँ। चला ठीक है। चला जा, चला जा सबको घरे, चला। जा काम धाम करा। चला। ठीक बाटे, जाते हैं। चला कोर लगावा। चला। बाला, बाला जा, अब हम सब जाते हैं।